और भौजी, हाल चाल ठीक बा ना? हाँ देवर, हाल चाल ठीक है, अपन बतावा। अपना ठीक है भैया। उतरा भौजी। हाँ देवर जी, thank you लियावे के लिए यार, पहरिया में एको ऑटो ना मिले, बहुत बहुत धन्यवाद तोहार। अरे धन्यवाद ना, हमें तो पैसा से मतलब रहा था, धन्यवाद लेके चाटब। कितना भाड़ा भा? अरे 50 रुपये तय काई का रे? 50 रुपया का तो, हमरे पास तो पैसा बहुत कम है। दे देती, बहस करें तो बहस सही, मेहरारू से जीते लगा। ला भैया। ये 10 रुपये। अरे 10 रुपया भा लिया तक। अरे 50 रुपये बात कई का रहू? तोहर मुँह फुकरा जर जाए, अब कलिया आए 5 रुपया ले ले से। अरे देखा, तू रिजर्व कई का आई हो? रिजर्व कई के आए ले, तेकर मतलब तोरे गरज गल तो बैठाए हमें। अरे 50 रुपये दा हमें, 10 रुपये थोड़ा लेब। यो लेवे के ला नहीं जा भाड़ में, समझला? ई कौन नाटक है भैया? ज्यादा जिन बोला। पैसे दा हमें 50 रुपये। 50 रुपया चाहिए? हाँ। ये का हुआ? देखा तो भैया, अबला नारी के सतावा तो बस 100 रुपया दे दिया, हमें पैसा ना देते हैं। अरे बाप रे, दे तेरी मेहरारू को।